आज कौनो जुगाड़ नाहीं लाग, सबेरे संझा होए लाग। जुगाड़ तो भवा नाहीं है काका आज। संझा होई गए। हाँ। तो जुगाड़ कौन मेर लागे? ऐसे रहे तो धंधा मान लियो गिरी गा। हाँ, तो वह है, कौनो जुगाड़ करे का परी। पैसा कौन मेर आई? नहीं, खर्चा चल ना पाई। और उनका पठवा के रहा, मास्टरों में ही ना, ये सबेर संझा होई गए, सबेरे गवा। मास्टर का अंदाजो देखो, कहूँ शिकार लगाइन कि नाहीं लगाइन। पता नहीं, अइबो ना कि हियाँ बदिन ना है यही अड्डा पर। यही बताइन ना है? हाँ, यही कावे कहिन ना कि हियाँ अइबे, हियाँ मिलियो। तो मास्टर का अंदाजो देखो कहाँ है? अउते होइहैं, वो चूके वाले ना हो, वो शिकार लगाए तब्बे अइहैं। हाँ। आओ मास्टर, आओ तोहरे इंतजार में रहे ना। मास्टर, कहाँ रहे? संझा होई गई, अक्को बोहनियो ना आई भाई। अरे, दुई छगड़ी दिया क्या नहीं आए? वो हुआ एक ठो छगड़ी है। हाँ। छगड़ी? हाँ, चरावत ही। अच्छा। बड़ी बड़ी छगड़ी, कम 15-15 हजार के। हाँ, अच्छा। देखेउ है? हाँ, 5000 के तार एक ठो भकुहा बैठा है। हाँ, भकुहा है? हाँ, भकुहा है। तो हम पिलास उलास सब लिहा है, पहले से सब व्यवस्था है। अरे, हम मास्टर। ये घर में कूद गन, हाँ। हाँ। टंगरिया पकड़े खींचे, कोनो में से कोनो लोबर ओबर एक ठो फाड़ आया है। कहम निकल आयो। हाँ, हाँ, मारिस पीटिस तो नहीं? नहीं, दुई सोटा पाई गया ना, यही से हाथ से। और तो बचे हो? हाँ, और हम बचे, हम कोनो दिक्कत तो नहीं भाई? सामान ये साथे लिहा हम सब लिहा है मास्टर। अब जुगाड़ करवाई दो ना, आज कौन जुगाड़ उपाय भवा नाई। बोहनी भई नाई। कम से कम आज खर्चा 15,000 नाई रुपया है। छगड़ी है भैया। अरे, तो जुगाड़ जो लाग गा, तो 2-3 तो आज दिन तो बहुत बड़ा इनकम हुई जी। हाँ। ये बरखा में चिरई सुग्गा उपास करत सब भूखन में संग है। हाँ। अब देखा तो सबेरे संझा होई के बोहनी भवई ना है कि। चलो मास्टर, फिर का कहूँ है? आवाज कब थोड़ी देर सुताई ली तब चली। हाँ। सुताई ली। पकड़ गया ना, कहो बच गया ना। आज इनका सामानो ले जाए को, पैसा नाई है ना। हाँ, आज कुछ है नहीं। सामान ले जाए? अरे, घर का सामान कुल ले जाए है। अच्छा। अब कुछ आज जुगाड़ है नहीं, खर्चो पानी नहीं है। कोनो जुगाड़ बताओ बढ़िया। अरे, भकुहई बैठा है खेते में, तार बटरुआई से। अच्छा। और वो आज इन छगड़ी चरवावत है। अरे, तो अच्छा। तरवो होए 2-4 कुंटल। हाँ, हाँ, 5000 के तार होए। अच्छा। तब तो बढ़िया जुगाड़ है। तो चलो फिर तार आज खोल लो, उनके बकरी पकड़ बेच डारो। चलो। यही खर्चा होए। हाँ, हाँ, ई सही, मास्टर सही अंदाज के आए हैं। काका। हाँ भैया। चलो तू भकुआ से बतलाओ, हम दोनों जने तरवा ले गोलियाए। हाँ, यह जुगाड़ लागे, अब लाओ तरवा यही गन्ना में धई लीन जाए, और बेचा दे। पहले चलो तार लेके भागियो। अच्छा। तार धरो जौन कुछ हुए। हाँ। तब छगड़ी पर रुको कि डीसीएम पर लादियो, जूता ले चलो बाजार में अंदर। हाँ, वहाँ ठीक। चलो। या जने उनका चूतिया बनावे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बतला लियो, सही लेकिन बतला कर काका। देखा ही ना दियो नहीं, काका इधर। उनका ना देख, हम तो ना देखा ही दिया। अब जब उठिया, उठिया तो भड़ाका ही दिहो। तू दू जने भर्रा राखे। ना, वो तो हम टाइट रहा। रहे, हुआँ कोई कोई चीन्हे ना। ठीक है काका, हाँ, देखे नहीं परेशान ना हो। ठीक है काका, चलो। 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 अरे आज बची गन कहा। अरे चलो बची गयो, ठीक बा। A few moments later. ताई झगरू मगरू पैसा ले लिया थे, आवत नाई है। तार बटोरे कहन ना, मैं दिखाते नहीं, वहाँ कौन मेर माह बटोरी? एकल्ले कुछ होबो न करी। संझा हुअन जात है, चोर उचक्का तरह लागत है। एको हमार काम ठिकाई ना। बताओ, अतरा पैसा लगाएन, भर्ती लगाएन, झगरू मगरू पिए चले गए, पैसा ले लिहिन। 500 जेबी हम निकाल लई गए हैं। आवे दियो झगरू मगरू कहीं है। झगरू मगरू आवे तो बताई नहीं। झगरू मगरू कहीं है। हेलो, अरे झगरुआ कहाँ मरी गयो? अरे मने भूखन प्यासन हम खेते में बैठे हन। गुरचंद भाई, कहाँ है? अरे बढ़िया गजोधर काका, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बैठो। और हियाँ का करत हो? अरे हम का बताई, एक तो चोर उचक्का तरह जुहात हैं ये, और झगरू मगरू को लाइन ना तार बटुआ हुए चाहिए। चश्मवा का के हो? चश्मवा लड़कवा के ना लिहा आयो। हाँ। लड़को ना दिखाई पड़ा, झगरू मगरू गायब होई गए। ये तो तुमका कुछ बिलगाते ही ना हुआ ये हियाँ। अब का बताई, चश्मो नाहीं लाए, लड़कवा से ना लिहाओ, ना उ साथ पानी लावा, ना चश्मा लावा भीतर। अरे, तो भूखन मरी गयो। का बताई हम? तो दाव बहुत बढ़िया है, इनका देखातो नाहीं है और तार इनका बटुरवाई दई और इनसे हम बतलावा करी, वो भी बटुरन। पानी चुआर उचक्का तरह लागे लाग गया है। बताओ, 5 कुंटल तार लगवाए न है। देखेन कि हियाँ खुरचन बैठे का का बाकी अलग संजोग दुनिया। का करी, अकल्ले पड़ गए, मजूर सारे आवत हैं, पैसा लेके चले जात हैं, बताओ का करी? बैठा आराम से होता वही है। ले चलो तार, गाय करीन के गन्ना में 5 कुंटल तार तो लग गया, ठीक है। ले चलो, ले चलो, तार भरो, वहाँ काका, वहाँ उनका पटियाए है, ये है। चलो, चलो। ले चलो तार। बीचों बीच गन्ना धरो, जोने डीसीएम लगवाए। काका। अरे यार, तो काका मिल गए। काका। आओ भैया, आओ, आओ, आओ। अरे घसेटू पसेटू, तू दुइ जने कहाँ रहे हो? अरे वहाँ बाजार तो गए ना, हम लाइन मैन तो होई गए, देखो। खुर्चन मिल गया रहा। भैया, बहुत बढ़िया। तो वहाँ बैठ के बतलाए लागन ना दोनों जने, हुआँ जो रहा तो उन कमवा होई गा। हाँ, कमवा होई गा काका। अच्छा, बहुत दुरान रहे हो का घसेटू पसेटू? अरे गए ना, खंभा पे ही चढ़े रहे। लाइन जोड़त रहे। भाई, बड़े बढ़िया अपने गाँव में लाइन मैन नहीं रहे। हाँ। तो थोड़े हमार बोर्ड देख लेते हो। देख लेबे, देख लेबे। तो आओ कल यहाँ। ठीक है, चला इस पे। अरे बोर्ड वोर्ड सब बनाए दे हैं, काल है सब। का सब दिना में लइटिया जलते ही नहीं है। हाँ? रतिया में लाइट नहीं जलते, दिन में जला करते, दिखात है। और रतिया में नहीं दिखात है। ओ काका, हाँ? चलो छगड़िया मार दियो ना, अब्बे चला जाए। रुके रहो, रुके रहो, अब्बे हुअन जाते, इनका खुर्चन का कुछ देखात उखात नहीं है। हाँ। हाँ, ये वैसे ही खाली बैठे रहत हैं। अच्छा। और इनका यार दुई छगड़ी पकड़ो। हाँ, दुई पकड़ लियो। दुई पकड़ लियो, तार कितना लई गयो? 5 कुंटल तार लपेटवा। ये बहुत है, बाजी मार लई गयो। ठीक है काका। और खुर्चन से भेटाई के, हाँ, हाल चाल पूछ लियो। हाँ। और देख अब चल दीन जाए। हाँ। नहीं। काका, हमरे खातिर एक टीना तेल लाई दियो, बिन तेलहू बहुत खाई। अरे तेल लाई लियो, खुर्चनो के आपकी सरसों बहुत भाई में उठाई लियो गाँव दिया। ठीक, ठीक। बस, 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 ठीक है। तो और ठीक ठाक है सब घरे? सब बढ़िया है, कटत है कोनो मियर में। तो अब चलो, चला जाए। हाँ, बढ़िया रहेगा। उनका झगरू मंगरू इंतजार करते रहे, ना जाते तो लपेट देते। और छगड़ियो करावत हो। हाँ, छगड़ियो झगरू मंगरू ले चली हैं। चलो ठीक है, तो अब चलो चला जाए। हाँ, ठीक है। चलो, जाए थे। A few moments later. Master. हाँ भैया। खुरचन काका तो हुआँ बैठे हैं। हाँ, लो छगड़िया और पकड़। इनके छगड़ी उठाए ले चलो। हम यहाँ वाली पकड़। अरे, ई ना लियो, बड़वार लियो। नहीं, हम एका पालब। अरे, पाले ताई आए हो हैं। अच्छा, तब कौन पकड़? बड़वार देखो, इनको 15-20 हजार का बिकाए। चलो, एक ठो तू ले लो, एक ठो हम ले ले। तो पकड़ लियो, चलो, उठाओ, एक ठो लेके चली। और कुछ करे वरे का नहीं। चलो। पकड़ लो, ओ दे, ओ दे, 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 दे। चलो, पकड़ के, पकड़ के, पकड़ के, पकड़ के। यार, हुआ था झगरू मंगरू नहीं दिखानी। छगड़िया हाँक ले चलिए, तार काल वाल बटोरे। धीरे धीरे अंधियर हुआ था। हाँ ही रे दादा, छगड़िया चोराए ले गए हमार। अब का हुआ ये? दुइ छगड़ी गायब कइ देहेन। हाँ ही रे दादा, हम कहाँ जाबे? अबे घरा मारे जाबे। अब हम का करबे? छगड़िया हमार गायब कइ देहेन। हाँ ही रे दादा। घरवा चली देखे, झगरू मगरू अभी तक नाई दिखाई पड़े दादा। A few moments later. दादा देखे, छगड़ियो हमार चोराई गए और झगरू मगरू अभी नाई दिखाई पड़े। अब घरा हम का जवाब देबे, बप्पा मार डरिहे हम्मे। घरवा देख ली दादा, झगरू मगरू कहाँ रह गे? हाँ ही रे दादा, तरवो कोनो काट लेगा। अब का करी? छगड़ियो गए, तरवो गए। ये झगरू मगरू कहाँ रह गे? अभी पी के नहीं लौट पाए, रातियो हुअन जात है। झगरू मगरू कहाँ गयो? ओ झगरू मगरू, झगरू मगरू। हाँ, खुरचन काका। ओ खुरचन काका। अरे, तू असरे जोन दिखाई पड़े, दो ठो छगड़ी चोराई गए, तू असरे जोन दिखाई पड़े। हाय काका। असरे जोन दिखाई पड़े, छगड़िया चोराई गए, जाओ, हेरो भैया। ओ काका, सुधरवायो ना काम। छगड़िया चोराई गए हमार, 500-500 रुपया लियो है। छगड़िया जाओ हेरो। छगड़िया हराई गए। चोराई लेगा कोनो बताएन, गाँव में चोर ज्यादा है। तरवा के चोराई लेगा। तरवा या है तो। अरे तरवा रहा, बेच के पियायो तू दुइ जने। अपना बैठा तब रहा, ये का करत रहे? अरे छगड़िया देखी कि तरवा देखी, दादा तू ने 500-500 ले गयो पियायो। लड़कवन का काहे नहीं बुलाए रहे अपने? लड़कवा का जाए लखिया यार, 20 लाख जाए हम दोनों जने, अब हमसे बुलाए ना। लड़का बटोरे की। बटोर लियो अपने। ए झगरू मंगरू सुन लियो। हम नहीं। ए झगरू मंगरू, अरे भैया के शीशी और ले लियो, बटुआ ना रहो। आहि रे दादा, अब का हुई?